जा, करे जा। अरे, छोड़ दो। आई हो दादा, अरे बड़ा तेज घाम हो गया। जेठू मम्मी, हम जात ही काम में ना, पूरा काम धंधा कइ ना हो, हम दोपहर का खाना खाई। दिन रात नहीं रखने, हम दोपहर का खाई। एको काम हम ना किला, हमरे पर कुछ छोड़ के गइला तू। देखा गुस्सा भराला तोरे ऊपर। डबला हो ना घुमात, का करत हो? उ बहरुपवा जनलक ना, उ कैसे घुमत रहला ना। डबलुआ कहाँ रहला? दिन भर वीडियो बना पगलेन मथिन। तो बुलाओ के, काम धंधा नहीं करत को। तही के गोदी मारब। हम नहीं जाने, तू ही जा बुलावा, जनलक ना। अब्बा हम ना खोज के लेके आवत ही, जात ही ना, काम में दोपहर में नहीं ना। हेलो, हाँ देवर जी, हमार पति देव गइलन, जल्दी आवा देवर जी, आवा, आवा, हम आ गए, आवा। आयो दादा, यहाँ के। अरे का हो भौजी? अरे का हो देवर जी? कहाँ? हमार तो पति देव गइलन। कहाँ हो? कमाए गइलन। कमाए? हाँ। ड्यूटी पे? हाँ। अपन फर्नीचर कमवा करत हन का? हाँ, अपन करत हन। अच्छा, ये उनसे कह दे यार कि महीना कुर्सी टेबल बनवा दे, पढ़े में ना दिक्कत होला, लिखे में ना, ये बनवा दे यार। अब अच्छा। जाना तू कि हमारे तो आज से कबाड़ी है, फर्नीचर वाला ना, चल हो। फर्नीचर काम ना करता? नहीं, तब तोरा भी ताकि इतना बड़ा बना दे तू हरदम पड़ा। अरे बाबूजी, गौवा में हल्ला कइले हैं कि हम फर्नीचर काम करीला। तू ना आयो, झूठ बोलाला दरुआ, जानलक ना। दरुआ पिया ना का? तब का बहुत अरे, वो दिनवा में पियावत रहे, ना पियत हलन। अच्छा? हाँ। तब का सुने दरुआ? भौजी, कुल चीज छोड़ा। हाँ। ना भैया, ना भौजी, अब हमार तो आज प्यार है। अरे रुका, रुका, अरे सबर करा थोड़ा। अरे सबर मबर यहाँ क्यों भैया ना हम? चला दे। अब के जाने छुप के देखो तो यहाँ ये तो बर्बाद हो गया, बजला हम बर्बाद हो गया तो। ले लो भौजी। हाँ। क्यों ना हम? ताकि चुम्मा ले, अब तो मजा, अब तो क्यों हाव ना यार, यहाँ मानी के जगह तो अकेले हैं। हाँ। जो पाए देवरवा छोटका बैठा ना, वो गए। हाँ। सब गए? हाँ। तू ही बचे रहा। यहाँ सब कहाँ चुम्मा लेबा? घरवा में तो क्यों अपन? अरे, मार लेबा के, मार लेबा के। गलवा पे लेब चुम्मा, पे वहाँ लेब चुम्मा। ए बाबूजी, हाँ। चुम्मा दे दे तू। अंदर चला वो। चला। चला। इधर कहाँ ले जा? अरे, अंदर में चला, घरवा में। एक बात कही। बोला। ओहो चाहिए। हाँ, जरा कुल ले ले है। ये तो बिछा, अरे। गुलाब का फूल ले ले हो। गुलाब का फूल का? अरे, सेंटवा मल्ले होता तो बहुत मस्त लगा। अरे, सेंटवा मल्ले होता बहुत मस्त लगा था। तो मजा आवत, रुका, चाय पिए वाला रो। आह, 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 बड़ा मजा आवत, रुका। अरे, इसे छोड़ दो, अच्छे से। आह।